सेकंड। हेलो, अब्बे हम दुनों जने बजारी के लिए निकलित है और तू गाड़ी लेके आयो, हम लिफ्ट मांगे के बहाने तोरे बाइक पे बैठ जाबे, ठीक है? और दुनों लोग भाग चला जाए। और सुनो, गहना गुड़िया, कपड़ा लत्ता हम सब रख लिए हैं। हाँ, ठीक है। कहाँ गए हो? हाँ। अरे चलो, देर होत बा। हाँ, हाँ, बस चली। यही 72 घंटा लगाए हो। कुछ तो गड़बड़ है। पैदल चले के बा। लो, बैग हम ले ली। अरे ठीक बा, हम ले आन। अरे हम ले लीती है, लो। जौन जौन सामान खरीदे के होए मार्केट से, जल्दी थोड़ा खरीद लिहूँ। काहे ठंडी के मौसम में घरे पहुँच जावा जाए, नहीं तो कुछ पहिने नहीं हन। हाँ, ठीक है, हम थक गए अब चलत चलत। चलो, लिफ्ट मांग लिया जाए कोई से। अब का करी, सवारी तो नहीं चलती बाय। चलो, आओ देखी तो है। तू समझा? हाँ। आओ बे, केहू मिले। नहीं, तू समझा नहीं। परेशान ना हो। ए भैया, ये अगवा चौराहा वाले हमें दू जने के छोड़ देते हो, आओ। ए भैया, पहले उनका बैठे दो यार, लेडीज हुए। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बैठो, तू ही। थोड़ा घुसुक के बैठो, हमें जगह चाहिए। हाँ, और उसको, अरे, अरे, हम नहीं बैठे, ए, भुला गए, ए, हमार मेहरारुआ लेके, ए, हरामी, अरे, ए, रुक जा, अरे, रुक जा, हमार मेहरारुआ लेके भगाए रहो, भगाए रहो, आओ तो है, जल्दी चलो। लई गया हमार मेहरारू। जल्दी चलो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये रुक, तोरी है, इसी के तैसी करो। अब तू गया बेटा, अब तू गया। देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। काहे, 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 हमार मेहरारू लेके भाग रहे बे? रुकबो, चूतिया होते हो का यार तू? ऐसे केहू आए मेहरारू अपन बैठा देबो? हम ना होते तो लेके भाग जाता है। चूतिया ससुर, जाओ लेके, सहूर सिखाओ कुछ। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। जाओ, जाओ। नहीं, हम जानी लेके भागत है हमार मेहररुआ। जाओ लेके यार। आओ, आओ, चलो। आओ। यही आए, देखो, हम लागा कि हमें कि मेहरारू हमार लेके जात बा। धोखा होइगा बड़ा। हे रुको, इतनी बड़ी सीख दिए है, जाए हमका धन्यवाद बोला है। तो ये रहा है, हम दौड़ के आइते हैं जल्दी से। ले आओ, धन्यवाद भाई, गलती केहू से भी हो सकत। करेजा कटऊ, पेट्रोल नहीं भरा पाए रहे हो, इतने दिन बाद बाहर निकले का मौका मिला रहा। आज के बाद तुमसे बात ना करूँ।